नाहीं, नाहीं, हम तोसे अब जरूर होली खेले, टेंशन काहे तू लेती है? अरे, बिना तोरे रंग लगाए हमार होली न अधूरी रहे। बिल्कुल, दुन्नो जने मिलके गाल में गाल में रंग लगावा जाए। कैसे बतियात हा हो? बहुत गाल में गाल रंग लगावत है। एक मिनट रखा, बीपत सामने खड़ी है। तोका बीपत देखात है हम? बीपत ना हुआ हो तो। हाँ, तब काहे, बतावा तू? हमार करेजा, हमार मेहरारू हो तू। अच्छा, तोहर मेहरारू है? बैठा, बैठा। पहले सुना, बैठा बैठा ना, लेट होत बा। चलता हमरे अम्मा के यहाँ होली खिलाई लिया उता। ओए होए, इतनी उमर होइ गया, अब तू होली खेलबो? खेले तो तोहरे पूरी जिंदगी से खेली गए, तू होली की बात करत है। चिउकत का है? चला जल्दी से, चला उठा। चल तई, कहा तू जाए कि काम आए के आई? कुछ काम नहीं करे के बाटे, चला हमका हमरे अम्मा के लिया, जल्दी चला। कपड़ा उपड़ा पहने? नहीं, ऐसे सही है, तू कपड़ा जिन चेंज करा। एक काम करा, चला। आ, चलत हा, ज्यादा लबलबाया जिन। ना लबलबाबे। चला। चला। चढ़ली जवनिया में टूटला बदनिया, चढ़ली जवनिया, चढ़ली जवनिया में टूटला बदनिया, चुनरिया चोली में। गवनवा ले जा होली में, गवनवा ले जा होली में, गवनवा ले जा होली में, गवनवा ले जा होली में। चढ़ली जवनिया। का ते, रुका, रुका, रुका। बतावा। हम ना लाग जाए हमरे लव शंका। तो जा कर लो तो ना। ठीक है, यहीं खड़ी रहो। हाँ, खड़ी। लव शंका तो एक बहाना रहा, अब सड़ुआइन के लिए फोन करी। हेलो। हाँ जीजा। कहा थे सड़ुआइन हो? हाँ, बोला। हम आवत हई होली खेले ना। हाँ, होली खेले आवत हा? हाँ, तनी के लाल लाल पहने हई ना, लाल लाल तुहू पहन लो। ठीक है जीजा, हम पहन लेबे। तनी मैचिंग मैचिंग रहे तो होली खेले में बहुत मजा आए। ठीक है जीजा। ठीक सड़ुआइन, हम आवत हई, तनी फेस वॉश क्रीम लगा के रेडी रहो। ठीक है जीजा, ठीक है, आवा। और ओठ ललिया जौन या तनी जामनी कलर वाली लगाओ। ठीक है, ठीक है। ठीक सड़ुआइन, रखा। ठीक है। चलिए अब। कितना देर होइ गया, ये एकदम से उथा होइ गया, का करत हैं वहाँ तरे भगवती गाड़ू, 52 घंटा लगाए हैं। खड़े खड़े हमार गोड़ पिराए लाग। आ गए, चला। कहाँ चली कर, अमर होइ गया है का तू? शंकर जी के धई के 10 घंटा लगाए है। सुना, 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 करे में टाइम लागत है। करे में टाइम लागत है? हाँ, अब जितना साइलेंट दिमाग से कई लेई थी, उतना पेट हल्का रहत है, पानी उनी पी थी फिर चल के अच्छे से। भाई भैया, तू 10 घंटा लगाउबा? 10 घंटा कहाँ लगावत है? हम कब से खड़े, हमार गोड़ पिराए लाग। एक काम करा, जौन हुआ बनवाए यहाँ मुर्गी के दरबा ऐसा। हमारे बाबू चाहे मुर्गी के दरबा बनवाए, चाहे जैसे बनवाए थे। बनवाए का हुएन कटहर? चला जात हन, पानी डलबे ना करतन, महकत सर। चल अब तू डाला पानिया। हम काहे डाली? काहे ना डलबा? हमरे बाबू कहते, बाबू बैठा तो आई है ना बे डाली है तोहरे। सुना, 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 एक समय बात रही, का बताई? हाँ, बतावा। सड़ुआइन से ऐसे वीडियो कॉल पे बतलात रहे। हाँ। सड़ुआइन जात रही थी। हाँ। वही में तोहरे बाबू हिम बैठा रहेन है, पानी तक ना डाले रहेन, देखे ना एकदम मना बेकार होइ गया हमार। अरे राम रे, तू वीडियो कॉलिंग करके इहे तू देखबे करत है, और कुछ नहीं देखता तू। असल बात का करी, जब वीडियो कॉलिंग चलत रहन, देखाई गवा। देखाई गवा ना, अब तू चल के पानी डलबा। सुना, सुना, हमसे किचाई न करा, चला ससुरारी। हाँ, चला। कहाँ गएन घर वाले, क्यों ना देखाता है? अरे सब अइहें, काहे परेशान है? अरे पानी वानी पीबे पहिले। पानी वानी पिया तई, सड़ुआइनिया कहाँ गए? माओ सरहजो ना देखाती है। अरे सब अइहें, बोला ना। ले दीदी, पानी पहले पिया। हम पी लेते भैया, अबे रत्तो हम पे रहे, पिए। एक काम करा। हाँ। तू जा लिया के सड़ुआइनी सरहज। हाँ, ले पनिया पिया, हम हाँ, हम पिए रहे, जा। कहाँ है भैया? अरे अंदरवा हुइहें, हुई सोवत हुइहें, जा। जा देखो। देख ले। कौनो सोवे के टाइम है? देखा, हमरे खियाँ दुपहरिया सब सोवत है। अच्छा। इधर उधर दूसरे खियाँ उठतन बैठतन ना है। का ते उनका निपोरी तो ना बुलाए यार? क्या निपोरी उपोरी ना बुलाए यार, कैसे बात करता है? नहीं देखा, अगर आज ये जान ला ठीक ना होए फिर। काहे कि उनका नियत हमका ठीक ना लागत। हम केहू को बुलाए उलाए नहीं। जब से तोहरे शादी में गए रहेन, तोहरे सड़ुआइन आँख मारे रहेन, याद आए कि नहीं? कितना हंगामा भरा। जाए दे, वो उनका बुलाए नहीं। चला ठीक है। अबकी होली के हम सोचे रहे केहू को ना बुलाई, लेकिन अब चला आया है तो ठीक है, कौनो बात ना है, तू तो ऐसे बहुत सही आदमी है। भंगिया उंगिया के व्यवस्था करे है कि नहीं? नहीं, ई सब व्यवस्था हम सब बंद कर दी है। अगर कुछ चाहत हो तो मंगाई देई। मंगावा, बगैर मंगाए कैसे काम चले? चला भाई। आज मंगाए ना, कल बंद होइ जिए। रुका, झूरे ललवा का आवे दे, उस कह दी लेता है। ठीक है, मंगाए ले। भौजी। अरे हाँ दीदी, नमस्ते। नमस्ते। हम कुल हेरे कहे कहाँ बाटिन, कहाँ है? कतो ना, हम तो यहीं बैठी रहे, कहाँ जाबे? हम कहे भौजी के तो गुस्सान या का, देखात नहीं, हमसे आए घरे छोड़ दी। अरे नाही दीदी, गुस्सान ना है ना, सब घरे काम होई गे रहनी। यहीं बैठ के हम केला और सीरियल उल देख लेई। हम कहे, हम कहे भौजी लागत कुछ देवे के परत का भौजी, हमार घर छोड़ के भाग जाती है तो। नाही दीदी, कुछ देवे के नाहीं पड़ता है, घर छोड़ के नाहीं भागे, तोसी काहे घर छोड़ के भागब? अब पानी उनी पियो? हाँ, पानी उनी सब पीनी। अच्छा, आओ चले घरे चल। चला, हम देखे कहूँ ना देखानु, कहन जा देखा हुई घर में होई है। हाँ, रहे घरे में। धीरे धीरे चला, बहुत जल्दी आ ना। देखत रहे, तू बहुत तेज तेज चलत रहू, कौनो हमें ना तेज तेज चलते ही। अब घर आई के इतनी जल्दी सोचा था लबलबाई पहुंच जाए। है, हुआ सड़ुआइनी हुआ है। आवा, चला। ज्यादा लबलबाया जिन, चला। हाँ, हाँ, चला। सर, राम जी। नमस्ते भैया, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। खुश रह। अरे जीजा, आई गया? हाँ सड़ुआइन। आई गया? या देखा इनका, कौनो इज्जतिन ना आया हो। जेठ पड़ा हेठ और लहुरा पड़ा सरेक। हम बताओ जेठाऊ तई उनके। दीदी, इनका समझावा तनी के। ये का समझाइया, हम उस मिले आई इन्होंने बतावा। अच्छा, ही पहले बता, तोसे अभी नहीं आई हमार बहनिया मिले? कुछ ना, हमसे एक बार पनियो पूछे ना आई नहीं। और तू बतावा, का सिखाए बाटू अपने बहनिया के? अब का बताई, भगवती का गजब है ना, पानी ने दाना लेके भाग लेके भाग के अँखिया खुलवाए बाटन का जौन चश्मा लगाए। फैशन भगवती गाड़ू देखावत ही। बुढ़ाई दे फैशन देखावत है। एक बात सुना दो, हम रहबे नहीं करब, यहाँ हमार कौनो इज्जते ना, ना सरहज पूछा होत, ना सढ़ुआइन। नहीं, नहीं, तू नहीं, हम जाते ही हो, रहबे नहीं करब। नहीं, नहीं, हम जाते ही, अब रुकबे नहीं करब। हमरे साथे होली खेल लिया ना, रुका पहले। हम ना खेलब, जाते अपने गाँव में खेलब होली, ना खेलब, हम जाते ही। अरे, रुकबे नहीं करब। बैठा यार, ए। कहाँ बैठी यार, इज्जत हवे ना। अरे यार। बैठा, का भा हो? अरे वो देखत क्या जीजा रहे, भगा जात हम बड़कऊ जने। का भवा? अरे पता नहीं नंगाई गए। बतावा दीदी, अब कैसे हम बताई का? इधर आओ भौजी, तू एक ऐसी आवा। का बा भैया, का बा बतावा? ई बतावा भौजी, हाँ। जब हमरे बहिनिया का सिखाए आऊ, आ उतई मान हमरे जने के लेके भाग गई। जैसे तू बाटू से ता बहिनिया बाटे, आज दो दिन से तैयार होत या, ता बहिनिया जाए ब्यूटी पार्लर, कतौ कहाँ, बढ़िया बढ़िया मेकअप लगावत या, काजल लगाए बा, आईलाइनर लगाए बा, बार खोले बढ़िया, दिन भर तीन ड्रेस बदले बा। पूछ नहीं सकत रहू। हमसे बताए, हम पूछे जने बैठा हाँ। असल बात जानती है दीदी, हम इनके दांते काटे रहे ना, जब ये बोलत रही नहीं बने यहाँ आग लगावत क्या है। का करे भैया, तोहर सब छाप के बैठी रहे। तू हमरे दांते काटे या? 5 साल के लड़के हो गया का, जौन हमरे दांते कटबे? तू जाना, हमार माई जाना, हम तो दिन में कामे धंधा रही थी। हम ना जानब, तोहर माई जनिए, हम ना जानब। दीदी, हम एक काम करा, हम जाके माई बुला के लेके आवा, तू तब इनके हिसाब लेत रहा। चला आवा, बैठा यहाँ भौजी, बैठा। बैठा का भौजी। बैठी, बतावा। बतावा दीदी, का भा? तू अपने टिक्का बुंदा से न फुर्सत पावत होबू, त हमरे बहिनी का संभारबू तू? हमरे मन से तू हम टिक्का बुंदा लगाई, एक पदे से लगाई, ओ का करे लगावत तो है? तोहा न पूछे चाहे रे, का ई सब लगाई बहुत टीक मुक से है तई? हम केका देखाउबे? हम पूछे तो जान तहार माई यहाँ चढ़ बैठा थी हमरे ऊपर, आ। हमरे बिटिया के तू बोला ना करा। माई हमार कहत रहे। हाँ, जा आवे पूछा। माई तो माई खबर लेई था ना। ए दीदी, ये चुप रह, जी बोला दीदी। अरे चुप रह तू, तोहका का तोरे मनसेधू लेके भागी हैं का, हमरे मनसेधू लेके भाग गई हैं यहाँ? का जो तोहा खराब है तो का करबू? इतना दिन तक चौक यहाँ बतावा, इतना दिन से बड़का जीजा एक बैठा रहा, लेके भाग ले। हाँ, उन तो आग बैठा, उन ना, वो तो एकदम मान निकल गई। पहले से बात अब जान ला, इसे हमारे एकदम ओथई होत है। हो जाए भगवती गड़ू कैसे कूट डालिस। का हम का बताई, कुछ समझ में नहीं आ। जा माई, वो खेतम गए हैं, कोई उचारत नहीं आ, जा चली जा माई के तू लगे। सबन चला, दुन्नो चला, चला, चला जा। आज पाए जाए तो ना उनका लाटा कई दे भगवती गाड़ू। क्या जानी कहाँ सब गए न, अबे देखाने में ना, कब से काट के लखत है। माई? का बेटवा? दीदी हरे आए हैं। दीदी हरे आया है? हाँ। पानी वानी तो कहते अपने मेहरारू देतीन का? अरे पानी उनी दे के यार, तू चला घर बताई। हाँ चलते हैं, ये काट ले। आया ना ले जाए भाई, क्या हुआ? चला हम ले चलते हैं, चला। चला ठीक। सड़ुआइन आई गे हम। हाँ, आई गया जीजा। ले चलो होली खेल लेवा जाए। खोला जल्दी रखो। सड़ुआइन हो। हाँ? ई पियर पियर रंग अच्छा ना लागत हमरे। हैप्पी होली जीजा। अरे राम रे, इतना इतना ढेर के ना लगावा करा सड़ुआइन। तो आज मिला, आज लगाई देत ही। अच्छा, ई वाला खोला। इहो लगाई दी का? लगाई ल्या। का करी, बहुत दिन के पाए ही, मिला है, लगाई दी खूब ढेर के। सड़ुआइन, डढ़ियम ना लगावा, डढ़ियम लागत बा बहुत। चश्मो जीजा, एक काम करा, हमका दे दे चश्मो। सड़ुआइन, लेबो तू चश्मो? हाँ। ले ला, उतार ला। लो। कहत है सड़ुआइन हो। हाँ? एक बात बताई तोका? हाँ, बोला जीजा। कहत ही। हाँ? होलिया हमरे साथे खेले, हाँ? हाँ। अब ऐसे गत्ते गत्ते निकल चली घरे। कहाँ घरे चला चलब्या? होली खेले आया, होली खेला की? यानी घरे ना चल सकतो, तोरे दीदी हियाँ है, उन्हों खेलिहैं होली तोरे भैया के साथे। हाँ, खेलिहैं, ये खेले आइन यहाँ होली। हाँ, तो अब चली जाए। कहाँ चलबे? यहीं खेल ला होली होली। सुन ला, सुन ला, तोहरन खातिर हम आए ही ना, हम आए इतना होली खेले। अच्छा, हमरन खातिर आए हा? और ना का, रास्ता में तोका फोन ना करे रहे हैं? हाँ, करे तब। कि मैचिंग मैचिंग पहन ले। हाँ, हाँ, पहिरे ही मैचिंग मैचिंग। यही खातिर तो कहते चली जाए। चला। कहते सड़ुआइन हो। आज तू एक नंबर लागत है। नीक लागत ही? और ना। ब्यूटी पार्लर में गए रहे तैयार होए। सही, सही। और का? अच्छा, एक बात बताई सड़ुआइन। तू हमसे प्यार करत हो ना? तो हमरे दीदी का होए? दीदी का होए? दीदी यहाँ घर में रहिहैं, तू वहाँ बहरे रहबो। अच्छा। ससुरारी में आओ तो तोसे प्यार करब, घरे रहब तो तोरे दीदी से प्यार करब। हाँ, बात तो सही कहत हा जीजा। दिमाग का है सड़ुआइन हमरे? हाँ, दिमाग तो हइये है। ए सड़ुआइन हो। हाँ जीजा, बोला। खड़े खड़े हियाँ मजा ना आवत है। आवा तो एक चला हियाँ लिपे मा, आवा, आवा। चला। बैठे ही। कहते सड़ुआइन हो। हाँ जीजा, बोला। एक बात बताई तोका? हाँ। अब हियाँ होली खेले में बहुत अच्छा लागे। आवा। अरे सड़ुआइन, तोरे लग गा का? बहुत जोर लग गवा जीजा। अरे टेंशन काहे तू लेत या सड़ुआइन? रच्चो न लागे देब हम। का मस्त है गाल है सड़ुआइन। बस करा जीजा, कितना लगउब्या? तोहरन खातिर तो आए ही हम होलिया खेले। हमहू लगाई दी तोहरे। बस करा सड़ुआइन, पियर पियर हमका नाय पसंद है। बताए होते और दूसर कलर लेके आई फिर। तोका लावे के रहन तो रेड लावे के रहन, जैसे रेड रेड हम तो पहने ही। हाँ, बतिया सही कहत हा। सड़ुआइन हो, होली अपने सबके बहुत होई गे। बस करा जीजा। कहत ही ना? हाँ? अब एक ही चुम्मा दे दे बस हमका। ले ले जीजा फिर। अब एक ही और देबू? ले ले जीजा, ले ले। का भगवती गाड़ू? इतना दिन है कि पहले बतावा। हाँ? हाँ? पहले बतावा, हमका पहले रंग हमका लगावे चाहे कि इनका लई आई के लगाई दे? सुना, हाँ? सुना। सड़ुआइन उठा। उठा, उठा, कहाँ जात हो, कहाँ जात हो? रुका, रुका। बैठे हम का चितात रहे का तो का? नहीं भौजी, ऐसी बात ना है। का? पहले ही बतावा। तो जीजा है। हमरे रंग लगाया है तू? रुका, रुका। तोरा शरम वरम है कि नहीं? सड़ुआइन, हैप्पी होली आवा। चुप रहा जीजा, तू तो इतना बेकार मनई है, का बताई। तू हमसे मिलबे ना, बहुत मुँहचोर होइ गया हुआ है, हुआ दुआरे। आ तू रुकबे ना। यहाँ खड़ी है, उनके जात है लगावे रंग। रुकी रहा। तू रुका जी, इनके लगाई दिया ना, आ हमका तो का हम सोचत रहे, हमका लगउबा पहले, पहले ए हमार सवत है, इनका जो लगावत है। सड़ुआइन नहीं। ऐसे जिन बोला। काहे ना बोली? हम तो तोहर बहिन ही। तोहर कैसे मुँह नोचत है कुकुरियाऊ? ए सुना, सड़ुआइन का ना बोला। तू ज्यादा जिन बोला, बहन जाला भगवती को तो तोहार हम ना। रुका, रुका। हैप्पी होली। हैप्पी होली भगवती को नहीं तो भाग क्या नहीं है तो हैप्पी होली करे। ऐसे मन का कूटिन दे। मारा ना हमका, ठीक है? देखा, ससुरारी मनाई सड़ुआइन से होली खेले आवत है और होली खेले आए रहे हम। तो होली खेले या हमार बहिन रही, हमार भौजी रही, लई के साथे खेलता। इनका बिस्तुइयो को उठाए ले भाग गया है। एन कहीं नहीं, चला जीजा होली खेला। ए दीदी, ऐसे जिन बमका, हमरो कबो शादी बियाह होई तो हमरे मनसेधू साथे खेल लू। अच्छा, तोहरे मनसेधू साथे खेलब। और का? तू रह जा, हमरे मनसेधू साथे खेल। बड़ी है। इतने बड़े ये होली खेला चाहिए और तोरे पारक चो लाज शरम की ना ना। बतावा, बड़का जीजा हुई बैठा रहे ने, अरे जीजा इनका लेके भाग लीन, अरे नो जीजा कोनो लाज शरम ई ना। पहले बतावा, भगवती का का गठन करे रहा, जौन इनका लेके भागे है तू? एक काम करा। हाँ। हम होली खेले, कौन गलत कइ दिन बतावा? तो हमरे साथे खेले होता पहले, तब उनकरे साथे अउता खेले तू। तू हमका कहू खेले क्या? सड़ुआइन हमका कहे नहीं खेला, तब खेले है। हम कहा चलबई नइहरे, पहिले हम दुइ जने खेल लेबई, तब सबके रंग लगाया, आ तू पहिले इन्हीं के लेके भाग निकला। सुना, देखा, होली सढ़ुआइन के साथे खेल ली नहीं, दिवाली तोहरे साथे मनाए लेब। तू रहे हमरे साथे दिवाली मनाए, ओनही साथे दिवाली मनाया तू। चला तू घरे, तोहार हम ना लाटा बनाई दिया तो कहा तू। कहाँ गए साढ़ू? का करबे साढ़ू का, साढ़ू चला गए टिपुर के। साढ़ू भले चला गए। कहा उनके का दुश्मनी है जीजा, आखिर में साढ़ू साढ़ू है ना। आखिर में चाहे जौन करावे बिस्तुइयो। ए दीदी, हम काव करवावत? काहे अपन बड़के जीजा के साथे ना तू खेलू? एक काम करा दीदी, अम्मा के बोलाइला। अम्मा, अम्मा, अम्मा ही आदत खराब करे हैं, चल रही खुरपी लइके बैठी रही। और इनका छोड़ कहीं जा। कुछ ना, घर आए मेहमान कहीं इज्जत नाहीं ना, हम जानते ही। का सढ़ुआइनी होली खेल लेन, तू सबको मारू बवाल खड़ा कर दू। ला पकड़ा, हम खेलबे नहीं करब होली। चला तू घरे चला। ना जाब घरे, हम अपने जीजा साथे अब जाते होली खेले। चला चलते ही हमहू खेलब, चला। तू जा खेला, उनके साथे हम जाते अब होली खेले अपने जीजा साथे। हाँ दीदी, तो सढ़ुआइन जिन जाओ, जा खेला जैसे खेलत रहे। सढ़ुआइन आवो चली। भगवती गोरू कहाँ आप लिया जात? ऐसे ऐसे फोड़ दे। होली खेले जात। चल लेते, भाग, भाग घरे, भाग जल्दी घरे। भाग जाओ घरे, ना तभी तो होली खेलवाऊ। एक काम करा, पुरियो ना। हमार एकलौता एक ही सार है, वो एक बुलाई दे, ओसे मिले के बाद हम चला जाब। अबे एकलौती सार से तो मिल, सढ़ुआइनी से तो मिल ली है, और सारे से का खेलबा? सार हमका मयात है हमारे। तो ओसे सार मयात हो, मयात होता ना, तुहाँ बेचारा बैठा रहा ना, ओसे मिल लेता तब, वो तो सढ़ुआइनी को लेके कुल भाग निकला। मिले है जयरामी करे, कहाँ गए? चला सबको। चला। बैठा घरे। चला। चला। कहाँ रहू? कल तो ना अम्मी ही रहे। ई सब का बा? का बाटे अम्मी? ई कहाँ से खेल ओल के आवत यहा? अरे जनतू ना अम्मी, जीजा हरे आ रहे हैं। करे पानी उनी पूछे पहले होली खेले लागे। अरे यार, हन होली खेल लीन, पानी वानी पी ले हैं यहाँ। तो काम पढ़ावत लिखावत है, यह बुद्धि है तोरे, औते मान होली खेले लागू। अब होली ना खेले चाहिए का अम्मी, बतावा? बड़ा अच्छा सहूर करे यहाँ ना। होली ना खेले चाहिए साल भर में। होली खेले के चाहे ई नाई पानी पत्ता दी, होली पहले खेले लागू तू। अरे अब खेल लीन, पानी वानी पी ले हैं यहाँ। पी ले हैं यहाँ पानी। पहले बताओ माई, का भाभी? कि सही में पानी वानी कुछ नहीं पूछे से। ससुर ये नहीं, लाई कैसे भाग के खेले, ये सहूर सिखाए हो। का रे? नहीं अम्मी, अब होली खेले आ रहे हैं जीजा, होली खेल लीन तू इन्होंने। कैसे मर फक्कस। ना मारा बेटिया, का करबू? यो जान लू। जा, अब एतरा में गलती करू जी। हाँ, ठीक है अम्मी, न कर। अरे राम। और तबीयत पानी भले है? सब बढ़िया है। का भाई, अब तय मान होली खेले आवा रहे है? हमार बिटिया लिया कर केनके साथे खेले आवा रहे है? सड़ुआइन है, सड़ुआइन से पत परत हमार। अरे सड़ुआइन हमहू जानते, औते मानी नाई कुधार रहे, एनके सहूर काज नहीं कहाँ गा है, दिमाग का है। जितनी छोटी उतनी खोटी है। हे दीदी, ऐसे जिन बोला। ज्यादा तू बोलू जिन। चल बिटिया, लड़ा जिन। लाठी तो तोरी हाँ, डाला। सही है। अब ऐसे गलती करू जिन। चला छोट मोट सड़ुआइन रहीन, चला खेले। तू चला घरे, कहाँ लाटा बनाओ, चला तू घरे। देख लिया। अरे बिटिया, शांत रह। इनका समझाए लो। का समझू, हम सोचा चलबै पहले इनसे रंग लगवाओ। हाँ, ए बिटिया। माई, इनका लइके देखा। चुप रहा बिटिया, अरे बगल में का सुनिए तो कहिया है। केहू ना सुनत माई, हम सब चारे जने हैं। कहिया। ए, इनका समझा दू, घरे चल के हमका मरिए ना। कुछ जिन बोलू तो माई, हम समझब ना, अरे जिन बोलू, जाए दा, अब ऐसे गलती करू जी। ठीक है अम्मी, अब गलती ना होई। आ इहे परसिंध होती ही के लिया के जा फिर, हम अपने बिटिया कंते कह दे। चल वो चल कोई। चला जी, चली चल भाई। आओ। देखा? जी, लबर लबर करे। देखा, ये मने का लेत रहे, देखा? तो हुआ देखा, हाँ? अपने कहीं है, अपने कहीं है, अरे नहीं सहूर है। भगवती कर तू राजी है। हाँ। एनो देखा, हम एन राजी, हम राजी, तो एमा कौन दिक्कत? जाए के रहब दुनो जने। तू चल। तू मारू ना, मारू ना बस। मारा जिन बिटिया, ना बुराई बदनामी करावा आए के। कहाँ चली? घरे। साढ़ू भाई के आगे। भाई, अब आओ ना हाथ। अरे बिटिया, ऐसे ना करा। अब ऐसे करबू का? ऐसे भवई भव हमरे साथे करी का? चल, अब गलती ना होए, ऐसे गलती अब ना करू, आए? हाँ अम्मी, अब गलती ना होई। एक ऐसी बैठा चला, उनके दबा के बैठा जी। ले बस, अब ठीक है। माई, अब जाके मिले दूर है। चल बनाओ ना खाना वाना, खाए हुए पी ले, आज रहा, अब जाओ कल। कहाँ हलबुलानिया तू हंसाऊ मनई, गाँव देश का है। जा पहले मुँह धो, जा। कहिए सड़ुआइनिया से होली खेल ले, बहिनिया लिया चली गए। सड़ुआइन हो। हाँ जीजा। बाथरूम कहाँ बा? चला हुआँ नहाए ली। चला दिखाई दी तो। आओ, चला। ना, जाओ, जाओ, जिन जा देखावा यार। हम लाटा कह देबे। चल बैठे। अब हम कहाँ चला जाई बतावा? जा तू दिखाई के आवा। कहाँ गई बहिन? भौजी कहाँ गई? देखा भौजी कहाँ है। जा, वही हमार भौजी को बताई दे, जा पूछ ले, जा तू, जा। ठीक है। आ तू उठो जिन हियाँ। का रे, इतना लपकत की तो, इतना वो का भो अम्मी जी, मनमानी तो। के बाद आ रहे, खेल लीन तो का अपने बिटिया के सामने तोका हम बोलत ना है, बस जान ले, तोका देखा हम कैसे रौंदी थी। चलत जाए, तोका हम ना। ये सहूर सिखाए हो। अरे बिटिया, चला। माई, ये सिखाए हो। अरे, एका जितना छूट दे दिया, उतना ही मूड़े पे चढ़ती है। एकरे कुछ समझ में आवत ना। नहीं, अम्मी। वो देखा, अरे, तनी सीख लेना, हम नहीं जानते कि हमार बहिन। तोहरिन बहिन है दीदी। और अम्मा? सब बढ़िया, अपन बतावा। ठीक है। कैसे अकेले आऊ? अकेले या ना आए अम्मा, सथवा आए रहे थी। का भा? यही हो। कहाँ गए? गए, भाग गए। भाग गए? हाँ, गुस्सा आई के। काहे? यही होली खेले लागेन अपने छोटके जीजा से, उनसे ना खेली, नहीं बरे गुस्सा आई गए। का रे? जीजा तो हबे ना भइन, बड़का जीजा का करी अब? तो छोटे पाउत भाग लिहू। का रे? कुछ उल्टा सीधा तो नहीं करे? नहीं अब। आई तब रंग लगाई के पूछे तो काहे होली खेले? कहाँ गए रहे खेले? निकली रही थी। तू ही लापरवाही करे हो ज्यादा। कहाँ गए रहे खेले लेके? वही बगीवा में रहे। का रे, उल्टा सीधा नहीं करे कुछ? नहीं अम्मी, का उल्टा सीधा? तू जौन यहाँ ना, जितनी तू खोट गया, उतनी तू उहा। हमरे जीजा हैं, जीजा साथे होली खेले तो कुछ गलत करी एक जने तो गुस्सा ही चला गया, काहे उनसे नहीं खेले? अरे तो कहबे ना बहन खेले बिना। वो कहे ने? और का? कहे ना, जैसे हियाँ आए वैसे फाट पारी ने खुदा। एकदम नकिया पोछा। अच्छा चलो ठीक बाटे, द मोबाइल करी बड़के जीजा के लग फोनवा। एकदम ही नाक पोछाए ले। हेलो। हाँ, बोला। कहाँ जीजा, जल्दी चला आवा, आवा तोरे सथवा होली होली खेल ले तब तो जाबा। नहीं, हम ये जात बाटे, नदी पार होए वाला बाटे, हम आउब ना। नहीं आवा जीजा, हमसे चल तो खेल ला। तो कहा दिया जाना, तोहरे मइया के मारा आवत है, कहे से हम तोसी कबो मिली त नाही, ठीक बा? हाँ, तू चला आवा, गुस्सा जिन आवा, हम तो खेलो का बार बार आवत है, का हुआ? से खेला, समझाए तू कि हम होली होली खेलब ना, क्यों? ठीक बाटे, ठीक बा, आवा जल्दी से। साल भर में एक दइया फगुआ आवत तो टुपुर के चला जात है ना। का कहेन? आवत है? अबे बतियात है। आवत है जीजा? हाँ, आवत है, मगर सबका समझाए दे। ठीक बा, समझाए देत है, आवा जल्दी से। आवत हन माई। कहाँ पहुँचा? पहुँचा हन पोथा, नदी डांग करन, पुला डांग करन। गुस्सा, हाँ, चला जाते न, लौटबो ना करते। बताएन कि नाही तोसे? कहाँ आवत हन, ना बताएन, आवत हन। जात की गुस्सा गए तो बताएन कितना खातिर जात है। काहे हमसे बताए, अपने मेहरारू बताए, हमसे बताई हैं। हाँ, बताएन तो। काहे इतनी देर तक पानी ना दी? कर पानी नहीं दे रहे? नहीं अम्मी, पानी पियत रहनी, दे दू, पी ही जीजो पेने। का बिट्टी का? भैया लाग पानी देहे। अरे, एक मन का ऐसे बुलबुली पकड़ के ना, टे दी जोनी यहाँ। हाँ, भैया देने हेराई। मनमानी भा यहाँ। जीजा गुस्सा के चला गए रहने, दीदी फोन करे हैं, आवत हाँ। अइहें जैसे दुआरे पहुँचिहें, रंग घोर के धइ लेत ही, तुरंते उनके ऊपर रंग डाऊ। ई का होता है? रंग घोरत ही। का करबू? जीजा के ऊपर डाऊ। पगलान यहाँ का, अबे दीदी इतना उनका चुचकार के बोलावत यहाँ चला गए, नदी तीरे पहुँचा रहे हैं। पगलान ना, ना होली खेले बिना आ रहे, तोर बहनिया ना खेले सोली ना, वही बिना गुस्सा के चला गए नहीं। हम खेलब। एक काम करते हैं, एक लइके पहले फेंक के आओ तो हमसे बात करे जा। ना यार, ना फेंका। अरे इतना फिर तोरे दुआरे कबो ऊपर ही करी है वो। इतना होता जीजा आया, होली ना खेले जाए, रंग फेंक दे। अगर अपन दुआर छोड़ दिए का करबू? न होली खेले आया है, कैसे दुआर छोड़ देंगे? छोड़ देंगे, जब गुस्सा के पुले पहुंच गए तो ये कौन बहुत चीज है? जे फेंक दी? एक तुरंत फेंक के आओ जा। ठीक आ जाती, फेंक दे फिर। जल्दी लेके जा। लाई ये हाथ सब। प्रणाम। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बैठ जा, बैठ जा। अरे राम। कहाँ रहू तू? का अबहीं देखा दिया? वही खेतवा में गए भैया, सुने रिसिया चला गया, हाँ, हमसे मिलबो ना आए भैया। हम फिर ये खाते तो लौट के आए ही। चला भले है बेटवा। तो हमरे साथे होली होली खेल ला। एक सेकंड रुक जा, हमरे बहुत एक नंबर लागल, लौट के आवत है। तब सुबह खेला अच्छा, जा, फिर जल्दी से आवा। ठीक है। हम बैठी नहीं। इतना होता रंग घोरे, हमरे एक जने फेंकवा देता, हाँ, बतावा जीजा बिना। ए, इधर आओ, इधर आओ, इधर। अरे जीजा, तू हमसे रंगवा फेंके आ रहे हैं। ए मुहरियावा, अगर तू ये चीजिया पहिले करे होतू, हम काहे रिसिया के जाबे करित बतावा? जीजा, तू ही खड़ा रहा, हम तोका देखे ना, हम तोरन बिना रंग घोरत रहे, अच्छा बा तोरन ऊपर पड़ गया, हमरे एक जने फेंकवावे, कहीं जा फेंक दा। या पेशाब करे खड़ा है, तोका इहो ना देखाता है, और तोका खिलाइन का रहा नहीं, चल तू घरे पे खेल तू। अच्छा जीजा, ना जाना, जब पड़ इनका तो कर ले हैप्पी होली जीजा। एक काम करा, घरे चला, तोका होली खेली थी। नहीं, बस करा, हम तोरे जान के नहीं डाए, घरे में होली होत, हम बहरे फेंके जाते, तोरे ऊपर पड़। तोका हम बताई, घरे में होली होता हवा। ये देख ला। का भई जीजा? का? हैप्पी होली जीजा। ये बिना मखान का क्या इंग्लिश चला चल रहा है? ई बतावा, रसगुल्ला दूसर के ऊपर, जलेबी सीधा हमरे ऊपर है। अरे होली खेल तो लीन तोहरे साथ, ई बिना रिसिया चला जात रहा तू। ए, मुरी आओ पहले। अरे तोरे लाज शरम नहीं है? केथा के लाज शरम? चला, अम्मा, खेल ले द्या। हमरे रहते हुए देखा था कैसे होली खेलती हैं। अरे, तो जीजा है, तो का करी? सुना माई, हम तो सोचे हमरे छिनरा ने तो ऊ ज्यादा है। देखा सड़ुआइन, हम छेनरा ना है ना, इनका देखा हम किनारे ना लइके उनकी तरह रंगा, हम यही सबके सामने न करत है। और चला एक बार तोहरे साथे होली खेल ली। हम तो बुलाए हैं, हम ही तो बुलाए हैं तोहका। हाँ। हाँ, तो चला खेल हमरे साथे। पर ज्यादा लगाया होगा मत हमका। अरे तोहरे न लगाओ तो कैसे हमार होलिया पूरा हुए, ई बताओ पहले। वाह, ए साढ़ुआ, या देखा। डरिए हमारे रंग चुंग दे। ये नहीं बिना तू मखान रहू हो। हमसे ना होली खेलो। अच्छा, ले आ, तोहरे लगाई दे, तोहरे लगाई, बस। तब तो हमका कहो कि हमरे खातिर का बचा कुछ, तोहरे खातिर देखा ये लाल लाल स्पेशल घोर के ले आई। तो भाई हम सोचा कितना मजा आएगा, हम तो रंग घोर के ले आई। टेंशन न ले, लहे लहे रंगब तो। अरे नहीं, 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 आए इधर आ, ए, अब आराम से जुड़ा पहले। अरे कैसे चिमका दिया? देखा, रुका। साढ़ू भाई, उठा, उठा। राम राम। ले लगा रे। देख ला, ये इज्जत होत या, देख ला। काहे फाट जाए कपड़ा? अरे होली, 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 होली। अरे चश्मा उश्मा ले ले, चश्मा। हमारा चश्मा दे दिया। देख बेटी, कपड़वा चीर जाए। हाँ, बाकी गुस्सैया तो फिर हमके मनाए। चल लेके, लेके आओ। ये कपड़ा सपड़ा पूरा लेके आओ, लेके आओ रंग घोरे। का सो? अरे साले बाहर। अरे यार, तू सब यार कैसे, का बताई? आओ साले साहब, होली ले दीदी, ले दीदी। देखा, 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 तो है आदमी है। ताई, तू कैसे भैया? कैसे भैया? अरे बस करा, सब का भाई होता है? अब देखा, थोड़ी पिट्टी थमक लेके होता। हम पूरा बाल्टी ना हो। भाई, तू काहे बाल्टी लिया? भाई, ये होली खेले था, भाई, खेले था, घरे। ए, सड़ुआइन, बाल्टी में भरे लावा तो हम पता ही इनका। आधी बाल्टी लाई जावा। लावत यहाँ हमरे सड़ुआइन, आज तो काम गंगा से नहवाओ। अरे, आँखी में ना डाला, आँखी में नहीं। ला, ला, खेल ला बहिन, तू खेलावा। ला, अम्मा, भाई, उतनी दूरिया से खेल। देखा? अरे, पगलान, यहाँ इनका देखा, माई के साथे होली खेलत के हाफ पैंट हो गया, इनके कोई चक्कर। अपने भाई के साथे खेल ले। अरे बस कर, बस, बस। ए सर, इधर आओ। अबे हमसे खेलबा ना भाई, मेरे ऊपर खूब डालू, ठीक बा? इधर आओ। इधर आओ। बस लगा, ठीक से, ठीक से लगा, रोज रोज पता है। और इधर आओ, बाहर। अरे, लाओ फिर जीजा, हमहू लगाई दी, अपने भौजी को लगाई दी तनी के। भौजी के साथे खेलती रहू, हमरे साथे खेला पहले। अरे खेले तो जीजा। और सुना, रुक जा। और लगा दे जीजा। देखा साले साहब, हम तोका बहुत मजा आई थी, सबसे होली खेले, लेकिन तोसे ना खेले। हैप्पी होली साले साहब। और सुना। हाँ, बोला। जितना देखा था ना, चाहब ना दोनों जने के वहीं उठवा के दई मरवाओ पही। देखा साले साहब, क्यों हम कमजोर ना है यही। लड़ा दी फिर? लड़ा दी बिल्कुल यार। मलकिन, उठा एक दई मारा दोनों जने के तो। इतना तो अरे, सही बात है। हाँ, दई दई मारा दोनों जने की। आवा, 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 आवा। इधर आओ, इधर आओ, इधर आओ। हम इनका खेल पाए हैं का जीजा? नहीं। देखा, देखा, इना इन साढ़ू साहब का अपने लइले, साढ़ू साहब का। साढ़ू साहब से हमार अंदर लावा, लगा दी तनी के। अच्छा, कइले नहीं। देखा, हाँ, लावा, लगा और ज्यादा, और ज्यादा भागत रहे नियम में। हम कही थी, सारा अब एक काम करे। ए भैया। हाँ। होली होई के देखा, भोरहर होई के। हाँ। मतलब 6 बज गए। आवा, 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 बहिनी बगल में नहीं, गले मिले, हाँ, चलिए। चला बहिनी, लगाए के लेवा जाए। बहुत नीक, चला। एक काम कर। हिसाब से, हिसाब से। अब सुना, जा लइला मटन 4-5 किलो। खुश रह, खुश रह। कौन वाला लेबे? अरे वो चुस्ता लाई यार, लेग पीस, पीस कटवा ले। अब तोहका देबेन का देबेन करब। अब चला हो। ये लाल को बुला ले। घरे चला चलिए। पूरे लड़वा का? चुस्ता पुस्ता ओका सारे चाटे के हाँ, चला अब घरे दुआरे, अब ना ज्यादा लिया, खा पिया, बहुत खाए। अब नहीं चली घरे। अबकी बोलिहैं ना तो नदी पार कइ देबे। बस करा एका। लौटा है। बस करा। भैया, हम जाते हैं हम सब। ठीक है, ए, हम सब कहू जाते हैं। ला भैया, तोहरा लगाई दी। दाव लगाई दी। अरे बस करा, हो गए। लगाई दी भैया। अब चली जाए हम, तू अगला। अब कुछ करबो कि चले? अब का करे बा? चला घरे चली अब। आप संझा होता, चला घरे। बनौबो नौबो ना? बहुत लपा लपा जीव करत, कुछ न बने होने, चला। काम करा, एक गाना याद आवता है, हम गावे चलते ही। गाई द फिन। गा दे ना, रसगुल्ला के फेल करत बा सड़ुआइन के गाल कि हमरे ससुरारी में। और एक सुना के आगे, सड़ुआइनिया के अबही लगल बा टिकोरा, लगल बा टिकोरा, उहो छनक के देखा चढ़ जाली कोरा, चढ़ जाली कोरा। सरवा के हमरे बहनिया बड़ी लागे कमाल कि हमरे ससुरारी में। बड़े जीव नहीं गावत है। चला, चला ना भाई ससुरारी में तो हम माल देखवाउब। चला। मारू हमार पूरा दिल तोड़ दो। का तोड़ दिया होई के बाबू, चला। चला। ठीक है, जय राम। जय राम। हाँ, जा अपने घरे, हम जाते हाँ, ठीक है, चला, ठीक है।